बहिनी, यह कटिया पिटिया के चक्कर मा पता ही नाहीं चलत कि कब भगवान निकरे, कब डुबाई गए। 4 बजे उठी होई बहिनी, मांजन धोयन, चौका बर्तन किहन, गोरू बछरुन का खवायन पियायन, फिर चली गयन सरसों काटे। लौट के आयन, अबहीं खाना बनावे के बा। चली हाली हाली चौरा ओरा बीनी ली और जल्दी से बनाई ली खानवा। नाहीं एक ठो लड़िका हमार आवत होए भुखान। का हो टेढ़ई के माई, का करती है? कैसे हो जीजी, आज कैसे तू हमरे घर ऊपर आए परी? ए बहिनी, वनही तोहर बड़काऊ जवन है, आज बड़ा खवास आया है। त हम कहन जाई मिक्सचर मशीनिया लेहे आई तोहरे खिया से, आ पीस के बनाई दी बढ़िया, तिनची चटकारे खाए लिए। वह मिक्सचरवा मशीनिया अपन दे दिया तू बहिनी, अब पीस के लाई के दे दिया बाय। दे तो दिया बाय करी थो बड़की जीजी, लेकिन हमार मिक्सचर मशीनिया बिगड़ी बाय, का तुहे दी? अरे बहिनी, जब तोहरे खिया कुछ मांगे आई थी, त ऐसन बोली बोल दिया थू कि करिया ज्यादा हकई लागत है। क्या सामान आई तू हायो बहिनी? हमरे खेते मा के धनिया नोचत नोचत मारी पूरा खेत वरुआई दिहु। लहसुन के पाती एतना नोचियो कि लहसुन नाई पाराई पावा। आवाज मारे नोखे मायन हम तुमसे मिक्सचर मशीन का मांगे, त तोहर मशीनिया बारी गई। अरे मिक्सचर मशीनी में आग लाग गई बे। हे जीजी, चलिन जाए, ज्यादा बोली ना, का बताई दिए थे, हाँ। हमरे घर घंटिया में आग लगावत, यहाँ तोहरे मुँह में ना आग लागी जाए। अरे बहिनी, पड़ोसी है, हमार सग सोदर है, तब चली आयन, ना और केहू खिया ना चली जाई। बतावा, सग देवरानी होई के तोहरे हमारी ताई कुछ ना आई जुरत। अबहीं सबेरवा सुनेन है घर घर पीसती रही हूँ, अब हम आयन मांगत कहतिया हमार बिगड़ी बे। बिगड़ी त हइये बा जीजी, का हम तुमसे झूठ बोलत हई? हाँ, तोहर बिगड़िन जाए, तोहरे वैसे आगी लागी रहे। का हमार लहसुनवा, हमार धनिया पतिया, कुल हमार जबरान रही ना, जवन नोची नोची लइके आवती रही पूरी ठंडिया। दूध माठा मांगे रोज पहुँची रहा थू कटोरा लइ लइ। जब कहियो नात बात आई जइहे, त इनके चीनी चाह पत्ती जरी जात है, चली आई है मांगे हमारे खिया। अरे जीजी, एक पसा चीनी धरे हो तू दे देतू, चाह पत्ती धरे हो तू दे देतू। हरदम तो पहुँची रहा थी, अब अपन बारी आई तो कहतिया हमार बिगड़ी बाय। देखा जीजी, तोहार झगड़ा करे मन कहत हुआ, झगड़ा कर लिया, लेकिन ई गाड़ा मुर्दा ना उखाड़ा करा, बता दिया थई, ताना ना मारा करा कौनो चीज के। ई बतावा, कहिया हम तोहरे खिया धनिया लावे गए रहन, कहिया गए रहन लहसुन तोहरे में खोटे? अब पूरी ठंडिया तो नोचती रही हूँ, हम भीतरे रहती रहन, वही नोच नाच के लाई के पीस पास के बनाई लेती रही हूँ। चुप्पे रहो जीजी, बताई दिया थई, हाँ। नोच नोच अपना बने बने खाती है, तुहे खुदे नाहीं आदत बा, का हमें नोचे देबू? नाहीं नोच के लावत का रही हो? दुई मुलही हमरे यहाँ के तनी हमरे धनिया लहसुन पाती लागत है, कुल त तुही नोच नोच खायू। बतावा, बरहे पुरुष हमार मनसेधू आज कुछ खायू का मनसान, त इनके बरी गई बा, मिक्सर मशीनिये नाहीं देती हैं। इनके मिक्सर में धुआं फूट गवा, जब कुछ मांगे आवत इनके आगिन लागी जात है। कहत है जीजी, बस एतना भलाई बा कि चलिन जाए हमरे दुआरे पर से, बताई दिया थई। का चुप रही? हाँ, का चुप रही? बड़ी चुप करावे वाली बनी है। अबे हमरे घरे कौनो नाता रिश्तेदार आ जाए, नंदी आ जाए, फूफू आ जाए, मिठाई डिब्बा ना खुला रहे, तौने तहार के दहरे पहिले पहुँच जाई है हाथ फैलाए। अरे बस कर तू जीजी, तोहार के दहरे खुदे दलिद्दर है, वनहन तो खुदे नहीं आटे, का हमरे लड़कन का दियबू? बाजारी से अब्बे कुछ लइके आ जइहे हमरे झिनकुआ के बापा, त इनके गदहरा पहुँच जइहे, मुँह तकते रहिहे, तकते रहिहे, मुँहे तरे नाई जाते इनके गदहरन के मारा कि कौनो चीज मुँहे तरे डाल लिया। बस जीजी कहत है, अब कुछ बोली ना, एको शब्द बताई दिया थई, अब चलिन जायु, हमार तोहार यही तने भलाई बाय। का चली जाई? आखिरी दाई और कहत है, दियाबू कि ना दियाबू मिक्सचर मशीनिया? नाही ना दियाबे, हमार बिगड़ी बा, हम दियाबे ना। जा। अरे आगी लागे तोहार कुल बरी जाए, कुल सुलुगी जाए। ना दिया के बाद ना दिया, का बहाना मारती यहाँ? गोरन का खवावत पैदा नाई रहा तोहरे। हाँ, सरसई भूसा खवावती रही। गांज गांज धरे रहन है, दे दिहन 10-20 आटा लाई के काटी खवाइयो अपने गोरन का। अब आज चली है बड़की प्रधानिन बने। ए जीजी, फालतू ना बोली, बता दिया थई। चाहे हम सरसई को भूसा खवाई, चाहे गोहूं को भूसा खवाई, तू से कवन मतलब? हम कहत हई, जा जीजी जा, हमार मूड ना खराब करा। अरे हम जात हई रे, का तोरे घरे नेवासा लिए ना आए हई, लेकिन जैसे तू हमका मिक्सचर मशीन ना दियती है ना, वैसे तुमका देखाई देबे। हाँ, तुहू का जानबू कि कौने जेठानी का पाला परी रहे। हाँ, जा, जा, देखाई दिहू, जा। ये सब जेठान अपने ऐसी की तैसी में जाए, भाड़ में जाए। ताई भाड़ में चली जा, ताई उखाड़ पर, ताई मारी जा। ते देख ले है, तहिका हम देखाई दिया, तहू का जानबी कि कौने जेठानी के पाला परी रहन है। हाँ, जा देखाई देहू, अपने ऐसी तैसी में जा। का भाई बस जीजी चलिन जाए, बस बता दिया थई। हाँ, जा थई रे, जा थई। ते अब्बे उखड़ पर ते अब्बे चली जा, अब्बे खटिया तोर निकल जाए। हतार काटा, मिक्सचर मशीन नाई दिही। मारे नोखन जैसे अनेक मिक्सचर मशीन बा। हमहू खरीद लिया रे मिक्सचर मशीन। का ते जाना थी? हाँ, जा, जा, खरीद लिहू। तो का करे आई हमरे खिया मांगे? खरीद लिहे पति। अरे आग लाग जाए तोर कुल बारी जाए, उखाड़ पारी। दलिदिरिनिया, ये जेठानी हुई, इनके खुदे ना आटे। जात है। बतावा बहिनी, हमार भैंस वैसे 10 लीटर दूध दियती बाटे संझा सबेरे। दूध माटा हमार गेदहरे पीबे खाबे नाई करते, वैसे यहर वहर परा रहत है। इनके घरे दूध दही मांगे जाई थी। मारिन एकदम मूड खराब कइ दिहिन। लिया, का जानी केका फोनो यही मा आइ गवा। देखी तो के हुए। हेलो, के बोलत है भैया? अरे माता जी, पहिचानिउ नाय का? नाही भैया, हम नाय पहिचानत है, के हुआ? अरे आपके लड़िकवा के जवन हम अगुवैया कराए रहन, वनही बोलत है। अच्छा अच्छा, हाँ भैया, चीन्हन चीन्हन। तब लड़किया देखे अउबू? नाही भैया, लड़किया तो हम देखे हैं, लड़की हमें पसंद बा, हमरे कुल घरे देख लेहे हैं, सबका पसंद बा। फिर यहू आर वाले लड़का के देखे हैं, उन्हू सबका पसंद ही पसंद बा, अपन यह डेट बार रख दिया जाए। माता जी, अस बा ना कि लड़कन वाले जल्दी बियाह करइया हैं, काहे से वही सब दिल्ली रहत है ना, तो दिल्ली जवइया हैं। अच्छा अच्छा। तब अबकी सोमवार के दिन रखत हैं, सोमवार का बराती आवे के बा आप सबका। ठीक बा भैया, हमरे सब तैयारी होइ गए बा, खाली यह लखत रहन कि डेटिया फिक्स होइ जाए। चला फिर ठीक बा माता जी, रखत हई, और वहू वारी बताई थी, अपन तैयारी वैयारी करत जाए। ठीक बा भैया, रखा, हमहू अपन चली तैयारी करी। का करी बहिनी, अब घरहू बहरहू नाय कइ पाई थी, खेते चली जाई थी तो खाना नाय बनी पावत। अब बेटवा का बियाह कइ दी, अपन पतोहिया आए खाना वाना बनाए, हम अपन बहिरे बहिरे करब। चली हाली खाना वाना बनाई ली, अब देखी कहाँ है सब जने, सबका बताए बताए दी तैयारी कर। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, हो सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। मोरी ननदिया कई बड़ा बड़ा दतवा, बड़ा बड़ा दतवा हो बड़ा बड़ा दतवा, हो दांत तोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। हो मैं तो तोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। हमरे एक जने यहाँ छिन्नी गाड़ू रात भर पार्टी मनावत है, मुर्गा मछरी खाए खाए रात भर हमका जगावत है। रात भर इनके पेचिस परे, डिब्बा लइ लइ दौरी है, आ पानी भरवाई है हमसे। चलत हई आज यह घास नोचि लियाबै हरर की, आ यही साग बनाउब, और यही साग बनाए खवाए देब छिन्नी गाड़ू का। जेतना पेट झरत बा कुली बंद होइ जाए। अब इनका उछिन्नी गाड़ू का हम मुर्गा मछरी खाइन न दियब। हाँ, कहूँ जाइन न दियब। बेटवा के हमरे बियाह तय होइगा बहिनी, टोला भर में सबके घरे मिठाई बाँट दिहन। अबहीं अपने छोटकी देवरनिया खिए दियबै नाई किहन। चली अपने दखिनाहू का दई दी। ए दखिनाहा बहिनी, का बा हो ललका जिज्जी? अरे बहिनी, हना लिया मिठाई खाई लिया, कलिया हमरे लड़िकवा के परीक्षा रहा। अच्छा, चढ़ाई भैया का? हाँ हाँ बहिनी, उन्हीं के। बहुत नीक किहु हो ललका जिज्जी, मिठाई ले आयो, हमार मिठाई खाए के मनव कहत रहा। हाँ तो लिया बहिनी खा, अब हम चली। अरे रहि जाओ ललका जिज्जी, अब जायो, ई बतावा कुछ सर सामान देहे हैं कि ना? अरे दखिनाहा बहिनी, का तुमसे बताई, एतना सामान, एतना सामान, एतना फल फ्रूट लइके आए रहे कि हमार घर भरि गवा बा। अच्छा, तब आई है तीन ठो रसगुल्ला लइके आई हो हमरी तो। लागत बा इहे बचा बचा रहा कहूँ, वह हमें लाग दे दिहियो। अरे नहीं दखिनाहा बहिनी, ऐसा बात ही नाई ना, लेकिन जानत यह हमरे घरे एतना मनई आए रहे, एतना मनई आए रहे, इहे कहत है गाँव भर के सारा मनई, पाही पुरवा, अड़ोस पड़ोस का सब एकदम आए के एकदम भरी गवा रहे मनई। इहे जान लिया बहिनी, मिठाई बाँटत बाँटत हमार हाथ पिराए लाग, गोड़ घहराए लाग। आ जानती है बहिनी, या सच्चू की का कुल मिठाइया के एक्को बचबई नाई किहिस। उ तो कहा बदियम हमरे ख्याल आएगा कि हो, दखिनाही तो देहे नाई है, तब यह तीन ठो तोहरी का बचाए लिहन है। अरे तो रहइन देहे हुआ तू ललका जिज्जी, इकट्ठे बियाहवन दे तू दुई चार डिब्बा। चला ठीक बा हो दखिनहा बहिनी, तुमका मिठाइया खाए के बा ना, तो चिंता ना करा, बियाह में हम तुमका पूरा टीनवे पकड़ाई दियब। अच्छा हना लिया बहिनी, जवन लाए है ओका खाई लिया, फिर बाद वाला बाद में देखा जाए। ठीक है बा ललका जिज्जी, जौने मिले तौने सही। अच्छा दखिनहा बहिनी, अब हम चलत हई, काहे से हमरे जीव का बड़ी झाली बाटे, बहुत काम करे के बा। और जाने रहू, आज के पचे दिने बियाह बाय। हाँ, आई जाए तीन से समकेरे। ठीक बा ललका जिज्जी, आओ काहे ना। चला बहिनी, जौने मिली जाए तौने सही बा। कम से कम तीन ठो रसगुल्ला ले आई, इहे बहुत बा। केस रे दखिनाही, रसगुल्ला खात है का? अरे हाँ जिज्जी, लिया तुहू खाई लिया एक ठो। लावा फिर बहिनी खाई, जब मिले तब काहे न खाबे। हे जिज्जी, इहे तीन ठो मिला बाटे, और एक ठो रे मा का तीन चिक नोच के खाई लिया। काहे से भाई हमार लड़िकवा कुल है, हमरे वनहू है। ढेर के ना लिहू बड़की जिज्जी, थोड़े तूरियो। अरे जा बहिनी, तू तो ये सब बात करत हू जैसे, आहा, बड़ा नीक रसगुल्ला बा रे दखिनाही। कहाँ पाए है? कहाँ से मंगाए है रे दखिनाही? बड़ा मस्त है रसगुल्ला बा। अरे जिज्जी, हम नाई मंगाएन कहूँ से, उन्हीं जौन टेढ़े के माई है ना, उन्हीं बेटवा परीक्षा रहा कली है, उन्हीं लाई के दिहिन ही। आ, थू, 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 आ, थू, थू। अरे का होइगा बड़की जिज्जी, काहे के थूक दिहिउ? का भा जिज्जी, मीठ नाई रहा का? अरे उनके बेटवा के बियाह परा बाय। काव कहे दखिनाही, बेटवा के बियाह परा बा? ओहो जीजी, ई बतावा, तू उनका बड़ी जेठानी हुआ, और तुहे पता ही नाहीं ना कि उनके बेटवा के बियाह परा बा? आ चुप रह तू बहिनी, गाँव देश का मनई भल है, लेकिन उ नगिनिया नाय भल बा। हाँ? अरे नाही जीजी, काव भय है, पसतिंची मर चुका ही हईन। अरे चुप रहा बहिनी, ओकर बात ही ना करा। ओकर नाव जब हम ले ली थी ना, तो हमरे कपारे में धुआं फूटे लागत है। और काव हम कही? चला छोड़ा हटावा जीजी, शादी बियाह के बात ही रही, दई दिन ले लिहन मिठाई, और काव करी? वैसे दखिनहा बहिनी, हम तोहरे लगे आए तो रहन बड़े जरूरी कामे से, लेकिन वो काम जाए भाड़ में, ओका तो हम बाद में कई लियब। पहिले ही बतावा कि हमार देवरानी अपने बेटवा के बियाहवा कहाँ करती ब्या? अरे ए जीजी, हम आम खाई गुठली का करे गिनी? ऐ हमका कवन पता कि उनके बेटवा के बियाहवा कहाँ हुअत बा, कैसे हुअत बा? अब मिठाई लाई रही, मिठाई दे दी, मिठाई खात हई, हम तो पूछबो नाई किहन उनसे कहाँ हुअत बा, कहाँ नाई। अच्छा हे दखिनाही, पता लगाए के बताए सकत ही हमका कि ओकरे बेटवा के बियाहवा कौने गाँव से हुअत बा? जा बड़की जीजी, हमरे कौन गर्जी परी बा, हमें कौन जरूरत बा, हम जाई पता लगावे हुआँ कि कहाँ से हुअत बा, कहाँ से नाई हुअत बा। तुहूँ जवन बात करा थी। लागत बा ई सेतिन में ना कौनो काम करे। अरे जीजी, नेवता देई है, कारठ मिले, हमहू चली जाबे नेवता खाए। जाए दुलहिन उलहिन दिया खियाउब। अच्छा ई बताओ दखिनाही, तहिका कुछ घूस पात दी तो पता लगाई लेबी कि कहाँ से हुअत बा बियाहवा? अरे जीजी, जब ये सब बात बा तब तो हम ऐसे बाहर आए परब, चाहे मुँह भले गिर जाए, मटिए खाई ली। हाँ? काहे ना पता लगाउब जीजी, बस खाली केहू दिए वाला त मिले। हे दखिनहा, हम तुहे एतना दियब, पता लगाई लेबू? अरे बड़की जीजी, एतने त हमार मुँह ही ना खुले, का हम पता लगाउब एतने में? अरे एतने के माने समझती है? अरे जीजी, एतने के माने 1 रुपया होइ सकत है, 1000 होइ सकत है, 1 लाख होइ सकत है। केतना तू कहती है? 1000, 1000। 1000 में का हुअत है बड़की जीजी? अरे बहनी, चाट, चाउमीन, गोलगप्पा जाए के मसक लिहू बाजारी में, और का हुअत है? मुर्गा मछरी मंगाई के बनाई के खाए लिहू। अरे जीजी, देखत यह एतना महंगाई बा, एतने में का जानी का हुअत है। अच्छा चला ठीक बा, 1000 और बढ़ाई दियत है, तू हमका पता लगाए के बतावा कि ओकरे बेटवा के बियाह कौने गाँव में हुअत बा। बस। नाही जीजी, 2000 में काम ना हो पाए। बड़ी हाही बा भतार काटी। अच्छा चल ठीक बाटे, हम तहिका 5000 दियत हई, हमका पता लगाए के बताओ। बाय त ना, लेकिन तोरी ताई हम कैसे न कैसे व्यवस्था कइके दियब तहिका। चला फिर ठीक बा जीजी, 5000 पे टिकी है तो 5000 हमका दिहु, हम पता लगाए के देखाउब। लेकिन एका जाने रहियो कि हमरे तोहरे बीचे के बात कहूँ खुले के नाई चाही, केहू जाने ना पावे। ठीक बा जीजी, केहू ना जाने पाए, लेकिन 1000 ओका एक्स्ट्रा चार्ज लागे। अगर 1000 ना देबू तो हम गारंटी ना लेब बात खुले कि ना खुले। हाँ? चला ठीक बा बहिनी, लई लिहू। जानत है बहिनी, तोहरे बूढ़ा के जमाना से हमरे तोहरे घरे से बहुत बैठत गया। हाँ जीजी, पहिले हमार बूढ़ा इहे करती रही, अब हम उनके कारभार संभाले है। अरे बहिनी, तोहार बूढ़ा हमार बूढ़ा, दोनों जनी एक्के साथे चीलम हुक्का ना पिए तो दोनों जनी खाना ना हजम होत रहा। हाँ हाँ, सही कहती है जीजी। अब जानती है जीजी, खूब यहर वहर का बतलाती रही दोनों जनी, जैसे हम तू बतलाई थी। हाँ, सही कहू बहिनी। चला ठीक बा बहिनी, 5000 हम तुमका देबे, हमें पता कइके बतायु। अब करेठवा पाए बहिनी, करेठवा, तो करेठवा हमका दे दिहु। ठीक बा जीजी, हमरे पढ़े वढ़े अउबे नाहीं करत, अब तुमका करेठवा दे देबे, अपन तू पढ़ लिहु। हाँ हाँ, ठीक बाटे। अच्छा बहिनी, अब हम चलत हई, हैं? हमरे बहुत लौकी फरी बा बहिनी, सोचे रहन तोहरी ताईं लेहे आउब, लेकिन जानती नहीं है, टोला पड़ोस का मेहरारू बड़ी टोनही है। अबे देख लियतिन त नजर आइन दियतिन। हाँ, सही करी जीजी, भले नाहीं लाए। अब टनुआ टनुआ देतिन बहिनी, मांगी परतिन, "हे जीजी, हमहू के दे दिया।" वही हमारा लइके आए नाहीं, लेकिन हम तुमका दिए बाप लौकिया। हाँ, बहुत लौकी फरी बा हमरे खेतवा में। आयु कहियो तो हम दे दिए वही तोड़ के। ठीक बा जीजी, आज संझा के आउब। चला ठीक बा बहिनी, हम चलत हई, लेकिन हमार बतिया ध्यान रखियो। हाँ हाँ जीजी, बराबर हमरे ध्यान रहे, तू जा नहीं धर के। चला बहिनी, 5000 के जुगाड़ तो होई गवा। यहर के बात वहर करम कवन दिक्कत बा? 5000 मिल जाए, जाने फायदे फायदा बा हमार। कारठ मिले, उहे कारठ ले जाके पकड़ाई दिया, हम का करे के बा? लेकिन 5000 हमका हाथे में दइहे, तबे हम बतउबो करब। का बताई बहिनी, हफ्ते भीतर में बियाह ठान लिहन। अब डीजे मिलत बा त गाड़ी ना मिलत बा, गाड़ी मिलत बा त बेंजो बाजा ना मिलत बा। बियाहे ले कुली जुहाई जाए त जान लिया बढ़िया बढ़िया बा। का हो टेढ़ई के माई, भले हयू? का हो दखिनहा बहिनी, के हमरे वरिया ऊपर आए परी? का हो टेढ़ई के माई, कई तारीख के बा तोहरे बेटवा के बियाहवा? ये दखिनहा बहिनी, तारीख वारीख तो हम नाहीं जानित, मुला अब की सुमरवा के बा। हाँ, तब तो बड़ा नगीचे आई गा। अब का हो टेढ़ई के माई, ई बतावा, कौने गाँव से करत है बेटवा के बियाहवा? का नाव बा गौवा के? ए बहिनी, हमें नाहीं पता बा गाँव वाँव का नाव। अब का करे तू गौवा के नौवा पूछती है? अरे ललका जिज्जी, जौनी वरिया तू बेटवा बियाह अपने करत हो, वही वरिया हमार ननियाउर हुए। सुनेन है कि वही वरिया बियाहवा हुआ था बा, तबे पूछा था। अब बहनी तोहार रिश्तेदारी हुआ चाहे ना हुआ, लेकिन कौन जरूरत बा तुमसे पूछे का कि कहाँ हुआ बा, कहाँ ना है? ई कुल खोजबीन काहे करती है तू? अरे टेढ़ाई क माई, ई सब बात ही नाई ना। अच्छा ई बतावा, जौने स्कूल में तोहार पतोहिया पढ़त है, वो स्कूल का नौवा का हुआ है? अरे बहनी, ई कुल हमें ना पता बा, कहाँ उ पढ़त बिया, कहाँ सिलाई सीखत बिया, हम कुल का ना पूछत है। का तू इतनी जासूसी करती है? अरे टेढ़ाई क माई, तू ही तो कहती रहू कि हमार पतोहिया बड़ी पढ़ी लिखी बा, वही के मारा पूछती रहे। आ पढ़ी लिखी ना ना का गंवार बा बहनी? अरे टेढ़ाई क माई, हम कहत हई ना, हमरे नैहरवा बियाह परब हमरे भतीजे के। हाँ, तो वही के मारा पूछती रहन है कि जाई वाई तो चली जाई तोहरे पतोहिया के देखी आई, मिली आई, हाल चाल बताए आई। आ देखा भाई, टेढ़ाई क माई, हमरे नैहरो बियाह परब वही पे बा, आ वही पे तोहरे बाटे। चली जाब नैहरे तो नाराज ना होई, नाई कहा उबे नाई की। अब बहनी हमार यही हफ्ता में बा सुमरवाई का, आ तोहरे अबही का जनी कहिया बाटे, कैसे ना रहबो? का हो टेढ़ाई क माई, काहे छुपावत यहा? अब बरानू बताए काहे नहीं दे तू कौने गाँव से बियाहवा करती है बेटउआ के? अच्छा ई बतावा दखिनहा, का तू कब्बे से इहे गौवा के नौवा पूछत यहा? का मतलब बा तोहार, का मजहम बा? का तू करबू नौवा जान के? अरे टेढ़ाई क माई गुस्सा ना, हम कहन हमरे ननियौरे अड़ोसी पड़ोसी हुए, तो तिनची पता रहे तो ज्यादा सही रहे अपन हाल चाल लियाई में। आ जाई तो तिनची अता पता लगा ली थी, कैसे बा बिटिया, कैसे नाई ना, कुछ जानकारी कर ली थी। हाँ, बियाह करती है, कुछ जांच पड़ताल करके तब बियाह करे के चाही। कहो बहनी, ई बतावा, हमरे केउ नाई ना देखे भाले वाला, जांच पड़ताल करे वाला? तू जाबू हमरे पतोह के बारे में पता लगावे? अच्छा चला ठीक बा हो टेढ़ाई क माई, काहे इतना गुस्साती है? ई बतावा, कडवा तो छपाई ले हो अबू ना? छपाई कि ना बहिन? अब बहिनी कडवा देहे तो हई छपाई का, छप के आवे तो वही लागे बंटवाई। अब बहिनी कहिया दिही हो, छपल तो छपिन गवा होए, ओका जाबू लावे तबे तो आए। हे बहिनी, हम खाली पूछत हई, ना जाना हम नेवता लिए के मारा कहत हई। जब नेवता दियबू तबे लियबे जानी। अरे बहिनी, तू तो रान पड़ोसी हऊ, तुमका वैसे कहि दियब चली अउबू, कवन कारठ के जरूरत बा? अरे नाही ललका जिज्जी, बिना कारठ के आजकल कवन नेवता? आ जब वैसे तू बलाए लेबू, तो वैसे हमहू चली आउब, और नेवता ओवता ना दियब कुछ। हाँ, जब करठवा ना दे रहबू, तो का नेवता लिखाउब? आ काहे बहिनी, दिन तारीख जनती नहीं है, कौनो जरूरी बा तुमका करठवा दी? एक गांठी हरदी पहुँचाए देबे। चला ठीक बाटे, हरदिया पहुँचाए देबू तो दुई चार दिन का खाए के होई जाए। मुला पहुँचाए दिहू कुछ न कुछ, चाहे करठवे दे दिहू, चाहे हरदिया दे दिहू। अच्छा हे टेढ़ाई क माई, ई बतावा, जौने गौवा से तोहरे बेटवा के बियाहवा होत बा, ओकरे बगलिए जवन गौवा बा, ओकर का नाव बा? आ का बहिनी, एक्के चीजिया तू हरदम हरदम उहे खोद खोद पूछती अहा, तुमसे कवन मतलब बा? अच्छा हे टेढ़ाई क माई, रिसिया ना, जात हई हम अपने घरे, और हम ई कहत हई ना, चाउर और बिनवावे के रहे, गोहूं वोहूं पछुरवावे के होए तो बलाए लिहियो। हाँ, हाँ, ठीक बा, जा, बलवाई लियो। अच्छा बहिनी, जवन तुमसे पूछेन ओके बुरा ना मानियो, हम तो वैसे पूछत ही रहे। तब जात हई। हाँ, जा। देखत यहाँ बहिनी, एक एक पड़ोसिन है कि मारा थी मूड खराब करके धई दिया थी। हम कहित बहिनी, इनका कवन बड़ी भारी भीड़ परी बा, हमरे बेटउआ के ससुररिया के नौवा जनी है। का बताई, लाख कोशिश किहन, लेकिन टेढ़वा क माई बताइस नाय कि हमरे बेटउआ के बियाहवा कौने गाँव में होत बा। अब हम मोटका जीजी कवन जवाब दियब? कैसो कैसो 5000 रुपया पायो है, अगर न बताए पाउब तो उहो चली जाए। अरे का हो दखिनहा, बड़ी सोच में बैठी है। अरे नाही जीजी, अबही कायन खेते से तो हम कहन तिनची बैठ के सुताई ली। अच्छा बहिनी, ई बतावा, पता लगायू कि कौने गाँव में हमरे देवरानी के बेटउआ के बियाहवा होत बा? अरे नाही जीजी, कोशिश में तो लागी है, लेकिन अबही पता नाहीं लगाए पाएन। देखा बहिनी, बहुत मेहनत से पैसा आवत है, खून पसीना क कमाई कुल हम तुमका 5000 देहे है। अगर न पता लगाए के बतउबू तो हमार पैसा वापस कइ दिहू। का करी जीजी, बहुत कोशिश कइ के पूछेन, लेकिन टेढ़वा के माई बतउबे नाहीं किहिस। देखा बहिनी, अगर पता ना लगाए पाए ना तो हमार 5000 वापस कइ दिहू, बताए दियत है। अरे नाही जीजी, यस काहे कहती है? हम कैसे न कैसे पता लगाए जरूर बताउब। चला ठीक बा बहिनी, हमहू काम बाटे, जात है खेते, और जल्दिए पता कइके हमें बतायो। ठीक बा जीजी, ठीक बा। हाँ, हम जात है, तनी जल्दिए केहे रहियो। हाँ, जा जीजी, जा, जा। हम कोशिश कइके जल्दिए तुहे खबर पहुँचाउब। बतावा बहिनी, जैसे इनके 5000 खाए के हम राजा होइ जाए। लेकिन बहिनी, अब का होइ सकत है, अब तो हम फंसिन गए है। 5000 ऊ देहे रही, 1000 और देहे रही, कुल 6000 लइ लेहे है। अगर ना बतिया पता कइ पाउब, तो कहाँ से लौटाउब? हमरे लगे तो कुछ हइयो नाहीं ना। जवन देहे रही बहिनी, कुल तो खर्चा कइ दिहन। का बताई बहिनी, 5000 तो हमरी ताईं बहुत ज्यादा बाटे। घर में एक ठो राशन तक नाय बा सोझे, 5000 कहाँ से हम जुहाउब? का बताई बहिनी, 5000 के मुर्गा मछरी मंगाए मंगाए खाए लिहे है, अब कहाँ से लौटाउबे करबे? चली कैसे न कैसे कोशिश कइके पता लगाई, बहुत जरूरी पता लगाई कि ओकर बियाह कहाँ होत बा। अरे के बा हो? केउ है घर मा? अरे बहरवा निकरबू तब तो बतउबै। का बा भैया? ई बतावा, ई राम खेलावन के घर हुए? हाँ भैया, वनही घर हुए, हम उनका मेहरारू हुई। अच्छा अच्छा, ना लिया टेढ़ई के बियाह परा बाटे, नेवता देहे हैं। अरे लावा भैया लावा, यही तो हमें केतना दिन से इंतजार रहा। अच्छा ठीक बा, अब हम जात हई। हाँ हाँ, जा भैया जा। का बताई बहिनी, यही ताईं हम केतना परेशान रहन, आज भगवान हमार मनोकामना पूर्ण कइ दिहिन। अब चली कारड लइ चल के सबसे पहिले मोटका जीजी का दी, लइ जाई पहिले बड़की जीजी दइ के आई, तब दूसर काम करब। का बताई बहिनी, हम बहुत परेशान हई। पता ही नाहीं लागत बा कि हमार देवरनिया अपने बेटउआ के बियाहवा कहाँ करत बा। दखिनाही 5000 देबो किहन, तबो नाहीं पता लगाए पाइस। एक दुइ रोज और देखब, पता लगाए बतइहे, बतइहे नाहीं, हम कुल पैसा आपन वापस लइ लेब। हाँ, नाहीं त। अरे हे बड़की जीजी हे, अरे का अरे दखिनाही, ए जीजी, तहार काम होइगा, हना लिया करेठवा। अरे बहिनी, हाँ त फुरै करेठवा लै आयो। लिया जीजी, अब तुका दइ दिहन, हमार जीव निधरक भा। अरे दखिनाही, यह जानि ले कि हमें खजाना मिलि गवा बा। देखी त कौने गाँव से होत बा बियाहवा। बिन जाने का पुरवा, बाप का नाव भुलाई। बस बस बहिनी, बस बस, इहे हम चाहतिन रहन। अरे दखिनहा बहिनी, का तुमसे कही, 15 दिन से हम इहे इंतजार करत करत हमारे आँख पिराए लाग। इहे जान लिया बहिनी, सबेरे त कौनो खान कवर घूंट खाए लियती रहन, लेकिन दुपहरे से लइके संझा ले हमरे दाना नाय धसत रहा। जब खटिया प ओलरी, तब हरदम यही के बारे में सोचती रही। अच्छा जीजी, एक बात पूछी? हाँ पूछ दखिनाही, एक नाय हजार बात पूछ, आज हम बहुत खुश हई। हम ई कहत हई जीजी, अब तो तुमका करेठवा दइ दिहन, अब तो ना पैसवा मांगबू? अब बाटियो गजब मोला बहिनी, जब हमार कमावा होइगा तब काहे तुमसे पैसा मांगब? लेकिन हे जीजी, बोनसवा नाय दिहू 1000। ए बहिनी, अब बोनस वोनस तुमका वही ललिका खिया मिले। चला ठीक बा जीजी, कौनो बात ही नाय ना। मोला अब हमार तोहार फाइनल होइगा ना? हाँ हाँ, फाइनल होइगा, कौनो दिक्कत ही नाय ना। जवन चाहत रहन हमें पता मिल गए, अब काउ चाही। ठीक बा जीजी, अब हम जात हई। अरे टेढ़ई क माई, अब तोहे पता चले कि कौने चक्कर में परी है। या तो बेटउआ के दुलहिनिया लइके आबू, या तो तोहार बेटउआ रड़ुआ ही रहि जाए। बतावा बहिनी, हमार बड़का बेटवा, उ जवन टेढ़वा बाटे, वसे 5-6 साल के बड़ा हुए। आ एकर का मतलब बा कि तिनची सावर बा त हमरे बेटवा के बियाह ही न होए? तवन होत देखा, इनके बेटवा के बियाह होई जाए, आ हमार बेटवा वैसे रड़ुआ ही रहि जाए। इनके बेटवा के मेहरी आइ जाए, रोज गाड़ी बैठा के बजारे लइके जाए, मेला देखावे लइके जाए, आ घुमावे लइके जाए, आ हमार बेटवा खड़े खड़े ला खाए। हम ई बियाह कतई न होए दियब। हमका मिक्सचर मशीन नाय देहे रही ना, अब देखा इनका मजा हम चखाई थी। चली पहिले कौनो गाड़ी हेरी चार पहिया, तब बताई। गाड़ी तो धोए दिहन, अब थोड़ी देर एका झुराई दी, तब वही लागे लइ जा गैरेज में खड़ियाई। अरे हे टकलू भैया। का बा भौजी? ए भैया, यह गड़िया तोहार चाहत रही भाड़ा की ताई। अच्छा, वैसे कहाँ जाए के बा? अरे भैया, जाए के बा बड़ी दूर। अरे केतनी दूरी जाए के बा, कै किलोमीटर पर? अरे बहिनी, बा तो बड़ी दूर, 30 किलोमीटर। अरे भैया, 30 किलोमीटर दूरी चले के बा, 30 किलोमीटर। हाँ, तो 6000 भाड़ा लागे और प्लस 1000 के तेल, मिला के 7000 लियब, तबे लेके चलब। अरे भैया, गाँव देश का है, तिनची कम कई दिया। अरे भौजी, देखत यह इतना महंगाई बाटे, तेले सेले में एकदम आग लागी बाय। एसी में बैठ के जाबू बढ़िया भोजपुरी गाना सुनत, तो चार्जवा ज्यादा लागबे न करे। अच्छा चला ठीक बा भैया, 7000 कहत है ना, 7000 हम दियब, लेकिन हमका लइके चला। ठीक बा, हमका भाड़वा से मतलब बा, भाड़वा देबू लइके के चला भैया। चला फिर भैया, जाई हम तैयार हो जाई तो फिर वही लागे चला जाए। चला फिर ठीक बा, जा तैयार होई के आवा। ई टेढ़ैया के बियाह तो हमका बिगाड़े के बा, चाहे जैसे बिगाड़े के बा। बियाह एकर हम होए न देब, हमरा रहते बियाह होए नाहीं सकत। चाहे केतनो पापड़ हमका बेले के पड़े। मुला पैसा तो एक नाई न हाथे में, 7000 भाड़ा मांगत है। कवन आइडिया लगाई, कवन दिमाग लगाई, कहाँ से जुगाड़ करी पैसा के? अरे हाँ, अबकी करवा चौथिया का 8000 का लाकिट बनवाए रहन। चलत हई बहिनी, वह लकिटिया बेच दियब, अब बढ़िया मिल जाए 8000, आराम से 7000 भाड़ा दे दियब, और 1000 धरे रहब अपन खर्चा पानी के ताई। जाई फिर जल्दी तैयारी कइके आई। चला हो टकलू भैया, हम आ गए तैयार होइके। अरे भौजी, बड़ी जल्दी तैयार होइके आई गई। अरे भैया, हमें बहुत जरूरी काम करे के बा, वही मारे सब उतैली उतैली करत हई। चला बैठावा, लेके चला। हाँ ठीक बा, आवा बैठा, बैठा, लेके चलते हैं हम। बैठ गए भौजी नीक के? हाँ हाँ भैया, हम बैठ गए नीक के, अब चला। ठीक बा, फिर चला, अब पहुँचावत है आधा घंटा में सनसनाई के। हाँ हाँ चला भैया, चला जल्दी लेके चला। अरे बाप रे बाप, दौड़त दौड़त यहर वहर एकदम हालत खराब होई। पापा हमार आए ग होते टाइम पे तो हमें इतना दौड़े के परबे न करत। अरे हमार लाल, यही में दौड़त दौड़त तू तो और दुबराई जात है। हने ले भैया ले, तोरी ताईं लस्सी बनाइ के लाही, पी ले। अरे माई, भले किहे तैं लस्सी बनाई देहे, हमरे बहुत जोर से पियासी लागी रही। अरे भैया, चारी वारी दौड़त है, घरहू नाहीं खाते नीक के, एक रोटी दुइ रोटी खाइ लिया था, फिर भाग जात है। कहूँ होटले सोटले खाए पी लिया करा। छुट्टा पैसा ना रहा करे जेबा में तो हमसे लइ लिया करा, हम छुट्टा धरे है। इन्हन बीचे ढेर दुबराई गया यही बियाहे के चक्कर में। अरे माई, अब 4 दिन के दौड़ धूप बाटे, ओकरे बाद तो जान ले आराम ही रही। अब का करी, तोहरे पापा छुट्टिया ना मिलत बाटे। अब बिहान बैठी है गाड़ी पे, आइ गवा होते तो तुहे दौड़ाइन के ना परत। चल ठीक बा माई, कौनो बात ही नाई ना। अच्छा हे भैया, तोहरे बुढ़ऊ फोन किहे रहे, तो सेंदूर सुपारी पहुँचावे के रहा। तो का रे माई, हम ही जाबे सेंदूर सुपारी लइके? अरे तो भैया, का करी, तोहर पापा ना आए है और केहू सहइये ना है ना, केका हम पठाई? एक काम करा भैया, तोहरे मौसिया के बलाए है और तू तोहर मौसिया चला जा। वैसे तोहर मौसिया अकेला चला जाते, लेकिन वे घरे नहीं देखे हैं। का रे माई, 4 दिन के बाद वहीं बराती जाए के बा, अब आजे हम चला जाई हूँ। अरे तो का भा भैया, जब नाई केहू बा त का करबा? केहू केहू चीन्हत नाई ना। अच्छा चल ठीक बा माई, जौन लइके जाए के होए तौन बांध बांध जल्दी से, हम लस्सी पी के तुरंत निकल जाब। अबे मौसिया के ले लिए वही रही हम। ठीक बा भैया, हम साड़ी वाड़ी बांध दिया था। तोरे नानी के ताई साड़ी जाए, सेंदूर जाए, सुपारी जाए, ये कुल जाए। और 5 किलो गुड़ रहे, गुड़ा उड़ा मंगा के धरे है, खाली बंधाइन का बा। ठीक बा, फिर बांधो अम्मा, जल्दी से बांधो। अरे मौसिया आई गया, प्रणाम मौसिया। खुश रहा बच्चा, खुश रहा। कहाँ गई तोहार मम्मी? बैठे मौसिया, लस्सी वस्सी पी लिया, तब लगे चला जाए। अरे भैया, भाई कि हम खाना खाए के चार लोटा पानी पी के आवत है। भाई लौटब तो पी लियब लस्सी वस्सी। कहाँ गई तोहार माई? बुलावा जल्दी, दिए सामान वामान लेके चला। मम्मी, जल्दी लेके आओ, जाई हमरे सब। खाना लिया भैया, ये हम सब सामान बा, 5 किलो गुड़ बा, और तोहरे जौन दुल्हनिया बा ओकरे नानी के साड़ी बा, और दुल्हनिया के साड़ी बा पियर पियर, सेंदूर बा, सुपारी बा, हरदी बा। और हाँ, चौराहा पहुँचा तो एक डिब्बा मिठाई ले ली है, छेना वाला। बिना मीठा लेहे ना जाया। चलो मौसी, बहरवा गड़िया खड़ी बाटे, वहीं बैठ लिया जाए, निकल ली। अच्छा भौजी, तुहें जवन काम होए तवन जा करा, और हमरो यही गाँव में रिश्तेदारी बा, जाई हम उनसे मिली आई। ठीक बा भैया, जा। ई के हुए? कहो भैया, झरवखे पाड़े घर इहे हुए? हाँ हाँ, इहे होबे करे, हम ही हुए झरवखे पाड़े। अच्छा अच्छा अच्छा, नमस्ते भैया। हाँ हाँ, नमस्ते नमस्ते। कहाँ से आवत हईन आप? हम चिन्हत नाय है। अरे पहिले बैठा, बैठा दिया ते भैया, हमका तो वही लागे बताई के होई के नाय। अच्छा ठीक बा, फिर चला घर में, चला बैठा आराम से, नाश्ता पानी करा। अरे नाही भैया, घरा वरा में ना जाबे हम, यहीं बैठा, यहीं बताई दिया था। अच्छा, अब बतावा कहाँ से आए है? ए भैया, हमार घर भुलैयापुर हुए, जहाँ तू अपने बिटिया के बियाहवा करत हया। अच्छा, हाँ हाँ। और जानत हया, जेकरे घरा तू बियाहवा करत हया अपने बिटिया के, वही का हम एकदम खासम खास पटीदार होई। अच्छा, तो केथुक ताई आए हैं ना आप? अरे भैया, हम तोहरे लड़की की जिंदगी बचावे आए हैं। जिंदगी बचावे? अरे भैया, हम कहन कन्या हुए, उनका उजरे से बचाए लिए, उनका जिंदगी बचाए लिए, तो हमहिन का जान कुछ पुण्य मिले। आप काव कहे चाहत हैं, हम कुछ समझ ना पावत। अरे भैया, तू अपने बिटिया के बियाह करत है, तुमका खुदे अंदाजा लगा लिए चाही कि हम काव कहे चाहत है। अरे अब हम काव बताई, हमरे तो कुछ समझाइन में ना आवत बा, आप काव कहे चाहत। लागत बा अब हमका खुल के बतावे के पड़े। जानत है भैया, हम तोहरे बिटिया के जिंदगी बचावे आए हैं। कैसन जिंदगी बचावे आए हो? मतलब ना हम समझे। अरे भैया, जौने लड़कवा से तू अपने बिटिया के बियाहवा ठाने हया, ओकरे एतना मर्ज बा, एतनी बीमारी बा, एतनी बीमारी बा कि ऊ जान लिया 4-6 महीना, 8-10 महीना से ज्यादा चलबे ना करे। 3-4 महीना में देखा ऊ अपने पार हो जाए। अरे बप्पा रे बप्पा! और का भैया, तोहरे लड़की के जिंदगी बर्बाद हो जाए। अरे भैया, ओकरे जान लिया कई बीमारी भई बा। अरे मोरी मैया रे मैया, तब तो हमरे बिटिया के जिंदगी बेकार हो जात। अरे बहिनी, अच्छा किहू तू बताए दिहू। अच्छा बहिन जी, ई बतावा, आप सही कहत हईन कि झूठ बोलत हैं? अरे भैया, तू जवन बात करत हा, ई बतावा का हमरे पागल कुकुर काटे बा? गाड़ी में 4000 का तेल छोड़ाई के हम तोहरे खिया आयन, अब हम झूठ बोलब? हमरे लड़की के साथे ऐसे हो चुका बा, हम भुग चुकी है, वही के मारे हम कहन कि हमरे तो बर्बाद भा, लेकिन और केहू के ना बर्बाद हो। एक ठो बिटिया हमार रही, हमहू बियाह के रहन, तीने चार दाई गए, वहू का काम तमाम होई गवा। अच्छा ठीक बा, इतना जनती नहीं यहाँ तो कम से कम ई तो बताई दिया कौन कौन बीमारी ओकरे बाय, कुछ नमवा बतौबू? हाँ हाँ ठीक बा भैया, बतावत हई, लेकिन जरे जाए हमरे तो कुलियाउबो ना करे, भुलाए भुलाए जाई। नंबर 1 तो ओकरे बवासीर भवा बा। इहे जान लिया भैया, चाहे जहाँ बैठा रहे, यही से खोदत रहे, खजुआवत रहे, खोदत रहे, खजुआवत रहे, फिर झर्रा से भाग। हो बहिन जी, कैंसर वैंसर तो नाहीं भवा बा? का जानी भइया, एक टिकिया रोज ऊ खात है, का जानी काहे आड़े लुकाए के लइ जाए के खात है आड़े। का जानी कवन कवन दुनिया भर के बेमारी ओकरे भइ बा भइया, केतना हम तुमसे बताई। अरे बहिन जी, अगर आज आप ना हमका बताए होती तो हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जा। इहे जान लिया, हमरे बिटिया की जिंदगी बचाइ ली। अरे भइया, एतना ही नाहीं, हैजा, कालरा, दिन भर खोक, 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 खोक कइसे करा करत है। उल्टी करे लागत भइया, उल्टी खांसत खांसत। अरे बहिन जी, टीबियो भइ बा का ओकरे? अरे भइया, दरुइया पी के सब मार बर्बाद कइ लेहे बा देहिया। इहे जान लिया, जौने ठेकी पे पहुँच जात है ना, एक्कौ शीशी दारू बचइ नाहीं पावत, कुल सोखि लियत अकेलइ। अरे बाप रे बाप, अरे बहिन जी, इहे जान लिया आप हमरे बिटिया की जिंदगी बचाइ ली। हे या कान पकड़त है बहिन जी, ऐसे लड़का के साथे हम अपने बिटिया के बियाहइ ना करब। अरे सुना भइया, का जानी कवन अगुआ निमाहुर गाड़ा अगुवाई किहे बा कि जौन तोहरे बिटिया के साथे बियाह करावत बा, ओके जिंदगी बर्बाद करत बा। अरे भइया, गोहूँ का एक्कौ बाली नाहीं बचइ पावत, और अनाज के तो बातइ छोड़ दिया, गोहूँ के बलिया पीट पीट कुल दारू पी जात है। हाँ? इहे जान लिया भइया, चौका बर्तन अदियली भदियली कुल बेच बेच दारू पी लेहे बा। हियाँ तक तो भइया जवन कथरिया बिछावत खटियावा पर, उहउ बेच के दारू पी लियत है। लेकिन बहिन जी, घरा दुआरवा तो हम देखे रहन, बड़ा बढ़िया रहा। अरे भइया, उ आजा बाबा बनवाए देहे रहे, पुरखा पुरनिया कहिया से उहे बाय। अरे बहिन जी, इहे जान लिया, आप बताए दी, नाहीं तो हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ। अरे जानता है भइया, लड़कवा के ममवा जबर है ना, तो उहे ओकर महतारिया रोए गाय दिया थे तीन चीज, तो उन्हीं सब हेल्प कइ दिया थे। और भइया, लड़िका तो एकदम बहुत बदमाश बा, एकदम बहुत हरामी के दहरा बा। हाँ? चला बहिन जी, आप बताए दी ना, अब हमार आँख खुलि गए। अब हम वही घरे कतई अपने बिटिया के बियाह न। बैठा बहिनी, कुछ पानी वानी ले आई, कुछ पानी वानी पी लिया। अरे भइया, हम पानी वानी ना पियब, हमरे पास मौका नाहीं ना। और जानत है भइया, लड़िकवा लुक्खा नंबर 1 बा। का जानी केतना जानी के ऊखिया रहरी में पकड़ा गा बा, खूंदा गा बा बाल भाई। यही जान लिया, ठंडी में ओकरे हरदिये लागत रहत है रोज। हाँ? बाप रे बाप, एकरे माने गंदा बा सार, एकदम भ्रष्ट बा। और का भइया? अरे भइया, अब हम कहि नाहीं पावत है, तू खुदे समझ ही जा, का कही खोल के। अरे नाहीं नाहीं, हम समझ ही गए। अरे भइया, अबे गाँव के कौनो लौंडिया देख लिया अकेले में ना, ओकरे पाछे पड़ी जात। अरे बाप रे बाप, बहुते ज्यादा कमीना के दहरा बा। और का भइया? अरे भइया, सुनत है तोहार बिटियावा पेट वेट कइके बैठी बा, त बीएड उएड कइके। हाँ बहिन जी, हमार बिटिया बीएड कइले है बा, पेट के डिग्री हासिल कइले है बा, पढ़े लिखे में बहुत होशियार बिया। तब बतावा, उनके दरुआ घरे बियाह कइके ओकर जिंदगी बर्बाद करबा? अरे नाहीं बहिन जी, हम बिल्कुल बियाह न करब। का बताई भइया, हम ही ना होइत बतावे ना, तो तोहरे बिटिया के सुहाग उजरि जात। हे बहिन जी, जब हम गा रहन ओका देखै ना, तो हम लड़कवा बोलावत रहन, कुछ बोला ना, अक्को दाई लखबो ना आई कि हमरे जान कौनो बातें रही। अरे भइया, उ सिखावा पढ़ावा रहा, दुनिया भर का जौन है अइया बाबा चला बाटे, गुटकावा भइया कुछ भरे रहा होए मुँहा में, तबे नाहीं बोलत रहा। हाँ, सही कहू बहिन जी, सही कहू। कहत हई भइया, ऐसे मुँह फैलाए कह दिया, अंगुरिया डाल दियो करे मुँह में ना, अंगुरिया ना जाए, मुँह ना ओकर खुला। महतरिया ओके बड़ी चालबाज बा भइया, मनहा कह रही होए कि बोले ना, तबे नाहीं बोला है। सोचती बा ना कि कौनो खान हमरे बेटवा के बियाहवा होई जाए, बियाहवा होए के बदिया काव कइन पाउबा तू। जानत है भइया, 5 दिन भा जेल से छूट के आए बा। जय राम भइया, जय राम भइया, बोला। अरे हे टेढ़ैया, उ मेहररुआ के जैसे हम चिन्हत हई, ये तो जैसे तोर बड़की अम्मा हुए। अरे मौसिया, हमार बड़की अम्मा ही तो हुए, लेकिन हम ई ना समझ पावत हई कि हमरे ससुररिया में काव करती हैं। उहइ तो हमहू ना समझ पावत हई। काहे के मुँहा घुमाइ लिहू हरिया ताका? तू जानत यह हमरे सब चिन्ह ना पावत हई। अरे चिन्हते ना का हम लुकात है, यही हमार ननियाउर हुए, हम अपने ननियाउरे आए हई। ओ भइया, ये सही कहती हैं, इनका रिश्तेदारी बाही। हाँ भइया, हाँ, इनका ननियाउर बाही है। अच्छा, अच्छा, ठीक बा। चल भइया, कौनो डर के बात नाहीं ना, इनका रिश्तेदारी बा तब आए हई। सही मौसिया, हमार बड़की अम्मा जौन है ना, यहर का बात वहर बहुत करत हिन, वही मारे हम तो डराए गए रहन। अरे नाही, ऐसा बात ही नाहीं ना। और समधी जी, हाल चाल सब ठीक बा? वो सेंदूर सुपारी लइके आए हैं। हाथ वाथ हमसे ना जोड़्या, हमार दिमाग वैसे खराब भा बा। काव भा भइया, काव भा बताई? लड़िका तोहार एक नंबर का अय्यास बा, मरीजिहा बा, बेमारिहा बा, एक नंबर का गदहा बा। अरे मोरी माई हो, यह सना हुए बहिनी, अब्बा यही फुरौवल झुठौवल हुए लागे, नहीं तो हम तो फंस ही जा। तोहार बेटवा एक नंबर का दारूबाज बा, नशेड़ी बा, ओकरे दुनिया भर के बीमारी, बवासीर, कैंसर, ऐसा मरीजिहा लड़का से हम अपने बिटिया के बियाह करबे? मारत रहे तोहरे से हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद करे पे लागे रहे है। अरे भइया, ई सब आप काव कहत हा, हम कुछ समझी ना पावत। ये मौसिया, तुमसे कहत रहन है कि हमार बड़की माई यहर के बात वहर बहुत करत हिन। लागत बा हमार मौसी कुछ कहे हैं। ओ भइया, केहू चढ़ाए में तो नहीं लाग है? नहीं, हम का करे केहू चढ़ाए में लागब? सीधी सी बात बा, हम तोहरे बेटा से अपने बिटिया के बियाह न करब। अच्छा ठीक बा भैया, ना कर्या, लेकिन एक बार ई बतावा कि तुहसे ई कुल बतिया के बताइस कि हमार बेटउआ अय्यास बा, शराबी बा, के बताइस? ये नहीं तोहार पड़ोसिन बताइन ही, और के बताए? बेचारा ना बताए होतिन त आज हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जात। अरे मोरी माई हो, होइगा कल्याण। ओहो भैया, तू हमरे सबसे ज्यादा हमरे पड़ोसी पे विश्वास करत है? काहे ना विश्वास करब? आखिर पड़ोसी सब कुछ जानत है, तो उनके बात ही विश्वास ना करी? ए भैया, चुप रहा, चुप रहा, हमार नाम ना लिया। तू चुप रहा बहन जी, चुप रहा, जवन सच्चाई बा तवन हम बताउब काहे? अरे मोरी माई हो, लागत बा आज कूटी जाब नीक। बतावा, तू सब जने हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद करे पे लागत। अरे भैया, रहे दिया, ना बतावा, रहे दिया, चुपाई मारे रहा। नहीं बहन जी, तू शांत रहा, हम सच्चाई बताए के रहब। अरे मोरी माई हो, लागत बा ई दहिजरवा हमका कुटवाए बिना माने ना। अबहीं काल्हे जेल से छूट के आवा तोहार लड़का। हाँ? दिया भैया, ई सब बात गलत हुए। हमार लड़िका इतना शरीफ बाटे कि इतना शरीफ लड़का गांव भर मा केहू ना। खुदे तू एका देख लिया, ई तुहका शराबिहा, बेमरिहा, मरीजिहा देखात बा? देखें, आप हमार होए वाला ससुर जी हईन, आपसे हम सब बात खुल के बताए दिए चाही थी। ई बतावें, ई सब बतिया के बताइस आप? या नहीं जौन बैठी हैं तोहार पड़ोसिन, इन्हीं तो बताइन ही। अच्छा, इन्हीं बताइन ही ना। जानता है, इनसे और हमरे मम्मी से दुश्मनी चलती बा। और वह ये दुश्मनी निकाले के मारा हमार बियाह कटवावे आई रही। अच्छा भैया, हम चलत हई। ए, कहाँ भागी है, बैठी रहा। हाँ, हाँ, इनका पकड़े रहा, जाए ना पावे एकदम से। आपसे का बताई, अब खुल के बतावा इनका पर जाए। ये हमार सगे बड़की अम्मा हुए। एक दिन हमरे माई से गई रही मिक्सर मशीन मांगे, अब हमार माई दिहिस नाहीं, तब से ये दुश्मनी ठानी लिहे हैं। और तब से जब भी झगड़ा हुआ तब ये कहा थी कि तोरे बेटवा के बियाह हुआ ही ना दिया, तो वह ये बियाह काटे आई रही। ए भैया, हमें देर होत बा, हम जात है। इतना देर से बतावत रही कुल, तब ना देर होत रही, अबहीं तुहें देर होई लाग। 10 मिनट बैठी रहा। अच्छा, कवन सबूत बाय कि ये झूठ बोलत हैं, तोहरे सब सच बोलत है? अरे महाराज, यह सबूत बाय कि ये दुश्मनी निकाले के मारा 30 किलोमीटर चल के आए हैं गाड़ी बुक कई के, वह अपने गटई क झाला माला बेच के। अगर हमरे बात विश्वास न होय तो इन्हीं से पूछ लिया। अच्छा, तू सच सच बतावा, ये आए रहू हमसे झूठे मूठे षड्यंत्र रचे? अरे भैया, अब हम का बताई, हमरे बड़ी देर होती बाटे हमका, हमें जाए दिया। नाही, जाए त ना दियब, जबले बताए ना देबू तबले जाए ना दियब। अरे भैया, इन्हन से हम बोलित ना, इन्हन का ताकित ना, का हम बताई इन्हन के बारे में, कुछ ना हम बताई। अरे कुछ बतावे के ना कहत ही, जवन जवन तू अबहीं कही हू हमसे, खाली वह बताए दिया बस। अरे इन्हन के बारी हम ताक दिया तो हमरे घर में आगी लाग जाए, हम चली बतावा। देखा भैया, देखा कैसे आनाकानी करती हैं। कही जवन जवन बतिया तू हमसे बताए हू अबहीं के, वह वह बताए दिया इनके सबसे। देखा भैया, हमका रोका ना, हमें एक ठो लड़की का अस्पताल लेके जाए के बा। अस्पताल गवा भाड़ में, पहले बतावा। अरे बड़की माई, तहिका दुश्मनी निकाले के रही तो घर ही निकाल लिए होती। ई तहिया का करे आए है ससुररिया में हमरी? दहिजरा के पूत, हम अपने रिश्तेदारी आए है। कहो भैया, तुहे संभरे के मारा हम बताएन, तो तू पुछौवल करवाए है। संभरे वंभरे के मारा नाय, ई तू बतावा काहे तू बताई हू? अरे मोरी माई हो, अब का करबई करी? अच्छा, तू बोलत ही नाय है, एकरे माने तू आए रहू हियाँ शादी तूरे। हम कहत हई सही सही बताए दिया, नहीं तब्बे तुहका मारब, चाहे जे तू हो। अरे मोरी माई हो, समधी के हाथे मार खाई, इहे कुल जिंदगी में लिखा बा। साफ साफ बताए दिया, सही तू कहती रहू कि झूठ कहती रहू? ई बतावा, हम पदे में तोहार समधिन लागी, तू हमका मरबा? अबहीं तू हमका जनतू ना, हम बहुत बियण मनई है। जे हमरे साथे गद्दारी करत है ना, वकै हम नीक के मरम्मत करी। अरे नाई समधी जी, ऐसा ना करा।